खेते में लिया गया आवत सरसों कटावे खातिर। बतावा, हम इतनी गोर रहे, एकदम करिया होइ गए सरसों काट काट के। जिंदगी खराब होइ गल बा। हमरा बाबू पता नहीं का देख के बियाह करे रहने का, खेत देख के बियाह करे रहे। बिटिया हमार जा कटिया सरसों, तेल पेरा पेरा मिजवाई है तेल पेरा। इन नदी गोड़ू के ना खूब उपटन से रगड़ रगड़ के मीजब। इनके ललका मरचा पीस दे। सरसों में ललका मरचा पीस के इनके छोपक, आगे पीछे दोनों छोपक। और ना, का बताई, आदमी है, नहीं तो इनके बताई। आई का नहीं खेते में, खेत में नहीं है, मेहरारू के भरोसे सरसों बोए हैं। हाँ, अकेले हम काटी, दाई, मीजी। हाँ, सरसों पिरावे बदे एक ले एक दर्जन लइका होवाई दे हैं। उन्हन के खियावा, पियावा, टिफिन पैक करा, स्कूले भेजा। स्कूल त कुल सरसों काटे आवे के बा। सुबेरे सुबेरे हमार हालत कामे के खतम हो जात बा, एलर्जी। फिर सरसों काटी, एहू में डाउन होखे। नदिया गाड़ा ना पगलाए गला। अगुआ के कुल दोष बा। चल तो के बहुत हैंडसम लइका ह। तो अहू ना बहिनी जाबू ना घरा में टाइल्स के डोलबू। इहाँ भुईं भाड़े डोले के पड़ गइल। हमार बाऊ सबसे बड़ी गलती करे हैं। हमार बाप ना बहुत बड़ी गलती करे हैं। खेतवैया देख के बियाह कर दे हैं। बाकी जिंदगी हमार झंड हो गई बा। चला सरसों काटी। पागलो मामा निकलिहैं ना, अइहैं ना घर में से। सोचिहैं कि हम तो स्मार्ट है। ठोका, ठोका पंचर, कल ठोकता रह जीबा। कुछ उखड़ी उखड़ी ना। और हमके सरसों काटे भी। वाह, आवत है, आवत है स्टाइल में लइकिन इच्चे इच्चे डोलत। जैसे लगत है कि फूल झड़ जाई कहीं आई में पर। पागल कहीं के। इतना निक के हम आई, हमसे काम करवावत है ना, अपने फूल नियर डोलत है, हंसुआ लेके घुमावत आवत है। ये स्टाइल मारत है। आयो रे माँ। पकड़ के काट ले। पागल कहीं का। का करी सरवा करा, रात भर, रात भर जवन अगुए सुतई ना दे है, और सबेरे में होले चिल्लाए। ले, करे बाप रे बाप, करे ते का करत है रे? बंद कर, कट। करे काटत बा कि वो रील बनावत है, हमरे ये ना समझ में आवत है। बाप रे बाप। काट लेही सरसों, एकदम थक गए। अरे बाप रे बाप, कहिया हमार टूट गइल। चली तनकी रील बना लेही यूट्यूब पे, काहे से कि एको वीडियो ना बा हमके पब्लिक करे बदे, तनी रील बना लेही। आंगुरी में डसल बिया नगिनिया हो, ए ननदो, दिया ना जलाए दा, दिया ना जलाए दा, अपने भैया के बोलाए दा, दिया ना जलाए दा, अपने भैया के बुलाए बिया नगिनिया। ए रे, ई का करत है रे? ई का होत बे? तोरे लौकत नाई बा, हम का करत है? अरे, हम सरसों काटे के भेजे हैं, तो ते रील आज में बनवत है। अच्छा, तो सुता रहा, काम पसार के, तू नाई देख। तोरे ना समझ में आवत, कब्बे सरसों जवन काटे के भेजे है, कौन काम करत है? पंचर बनावत रहा? और का करे, जौन हमरे पास बा, उहे न करब। अच्छा। विदेश जाब काम करे बदे। विदेश जाबा। बतावा, कब से आके मैं इतना सरसों काट ले लेई, ते घर में का करत रहा? कितना काटी है ये तनकी दुई दाना काट ली बस, ओकर बाद रील बना, थक गई थे। ई बतावा, इतना बोलत है तू, काई पेड़ काटा? का है? काई पेड़ काटा? अब आवत ही कटबे न करब। हम रील बनाई। चला तू रील बनवा, हम जंतु ना आबे हमें। का करबा? का करबा? करे पागला। वैसे रील बनाई, जाना कि ना, एक पैसा कमा धमा के देवे के ना आया, तो का करी, रील बना के ही पैसा कमाई? कुल अपने मन के काम, हरदम अपने मन काम। करब, करब, अरे? हम ऐसे करब, अपने मन का काम करब। अरे बाप रे बाप, हे देखा, जबरी। सैया त भुलाइल बड़े सुरती में, कवन कमी बाटे खूबसूरती में। अरे बब्बा, जवन ना टेढ़ हो गया, अब समझो कि ना, ये आगे मैं नखरा देखावे बदे। गरमी बढ़ल हमर कुरुती में। अरे, अबे ना मानत बा। देख ना जाता का तो पकड़ू मामा, देख ना जाता। अरे मामा, अरे बाप रे बाप, अरे मामा, अरे बनैबी त रील, बनैबी, बनैबी रील। आयो रे माँ। भाग, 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 घरे में काट दे सरसों, तू भाग, भाग, भाग। भाग, घरे भाग, भाग, तू भाग। कौन काम कैला? आयो रे माँ। अरे, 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 अरे। जोर जोर से मार देला पगला। भाग, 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 भाग। मुँह तो जरे, गोड़ हाथ जरे। तहार मुँह जर गया, तहार गोड़ हाथ जर गया। भाग, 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 जो हम काट लेब। चल, चल घर, आज तोहे लथरी था। चला घर, चल, चल। बाबू, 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 बाबू। पागल है का रे मामा? बकचोदवा। भाग घर, भाग। नदी गाड़ू हंसले, अगर नहीं होता, का दिन को करता। जा दे, अब बाबूजी समझ गइला। अरे बाप रे बाप, ए सरवा करा नसवो मार दे के चली गया भाई, फोन करी कुल सरवा हमहीं काटे के परी। राम राम। बड़ी भारी गलती कर दे, ऐसन करे ना चाहत रहा। चली भैया, अब काटी का करी तो गए, अब अइबो ना। बोला हो अपने सुनी भाई। राम राम राम। चली, चली काटी। चली काटी जाए, अपन वीडियो।